भाई, दिन दिन कमानी, मान प्रतिष्ठा सब बनाई समाज में। समाज में अच्छा मान सम्मान है, दुनिया जौन है सम्मान करते, बस यही हमारे साथ बहुत है। रहा, घबरा ना, तोहरो काला चिट्ठा समाज में खोलब। सुनो, सुनो, सुनो। हाँ, हाँ। अरे, वो कौनो बात सुने हो भाई, तो बताया ना भाई, हाथ जोड़ के। काहे ना बताओ? ये खर्चा बर्चा ले लिया। आप कहूँ अगर हमसे गलती भई, ले भैया। ये ले दे 500 वाली। नहीं, ई 100 लिया, जा। जा लेकिन हे भैया, हाँ। खर्चा बर्चा क्या खाया पिया मस्त, लेकिन केहू से कौनो बात बताया ना। बताओ। कौनो बात हमारी जिंदगी में का पता बा, तब ये इतना कहत है। तोहरो काला चिट्ठा खोलब जरूर। हैं? तोहरो काला चिट्ठा खोलब जरूर। अरे यार भैया, काला चिट्ठा कुछ न खोला मोर भैया। हे भाई लिया और ले लिया, तो 200 रुपया ले लिया, ले भाई की 200 रुपया ले जा, लिया, लिया 200 ले लिया, लेकिन भाई कौनो बात न बताया, जा, खा पिया मस्त रहा, भैया बताया न मोर भैया। तहार समाज में थुआ थुई न कराई ना, तो नाम बदनाम हो। ए भैया, ए, सुनो, सुनो। समाज में यार ठीक हुआ, कौनो ऐसी बात अगर सुने हुआ भैया, तो का अपने ही जियरा में धरे रहे भैया, बताया ना। देखता बुढ़ाए गए। अब बुढ़ापी में अगर तू दुनिया में कौनो बात बतौबे, तो मनई का कहे मारा सार, कहीं हमार बुराई हो जाए, ले भैया, और ले जा भाई पैसा, कहो भाई बताया ना, ले भैया। ये लिया। हाँ भैया। अब की जो है, ले आ, जा, खर्चा करा, लेकिन भैया केहू से बताया ना। घबरात काहे यार, बिना बताए मानब थोड़ी ना, हमरे पेटे में बात पचा था। भैया सुनो। का भा? भैया ये कहा कि हमसे 500 रुपया और ले लिया। अरे, ना। रुक जा, देत है। लेकिन भैया एक बात ही बतावा। अच्छा। यार, जिंदगी में कौन ऐसी गलती हमसे होइ गई? बताओ, बताओ। कौन बात यार, जौन तू जानत है, हम यार कौन बात हम जानी थे? हैं? हम कौन बात जानी? कौन बात नहीं जानते? हम कौनो बात ना जानी। तो का बात कहा था, तोहार काला चिट्ठवा खोलबे हम? आज ये तो कमाए का, इतना घाम होता है कि जा घाम कमाए। ससुर दसन हजार रुपया कमाए, खाए गया झूठ है, हाँ, चूतिया बनाए के ब्लैकमेल कर हमका।